आई भैया, केकर फोन आवत हो? अच्छा, अच्छा। हाँ भैया, का हाल बा? जय राम, जय राम, जय राम, जय राम। और? अरे यार, पानी बरसे त पानी बरफत बा, नाहीं बरफत बा? अरे यार, हमरे जवन है बदलापुर बरफत बा, मरियाहू बरफत बा, बादशाहपुर बरफत बा, कहाँ कहाँ बताई, जौनपुर बरफत बाटई, चारों बरफत बा। मछली शहर? अरे यार, मछली शहर कैसे बरसे? का बताई? केहू आधार लिंक कराए नाय बोहर। जान ल भाई, जहाँ जहाँ आधार लिंक भा बाटे, बरसात होत बा। अब में भगवान कवन कमी बाटे? भगवान कहिए से कहत है, "आधार लिंक कराए ले, कराए ले, कराए ले।" नाही, तब तो मजाक लागत रहा। आधार लिंक ना कराओ, ना कराओ, ना कराओ, ना कराओ, जिन करावा। अब जे जे कराए, ओकरे खेत में पानी बरफत भगवान। सही काम, पहली बार भगवान सही काम किहन है। अरे भैया, आधार लिंकवा कराए है? कराए रहे? कहाँ? बैंक में। धत तेरी के, जना पैसा निकाले के बात करत है। बैंक में ना, आधार लिंक करावे के पड़े भगवान की यहाँ। वेरीफाई होए, तोरे खेत बाग नाई बा, पानी के जरूरत बा, नाई जरूरत बा, पता लगे तोरे खेतवा ही नाई बा, तोहार शहर में घर बा, तो का वही भगवान पानी बरसाइहें? कुछ जोड़त घटावत हैं। हाँ, नाई लिंक कराए ले, पूरा लिंक कराए ले तभी पानी बरसे। हम जहाँ जहाँ पानी बरसत हर जगह पता किहे, भैया सब कहत हन, हम सब लिंक कराए ले हई, तो जे कराए से पानी बरसे। और ठीक ही बा, रोज का हाल चाल कही, हाल चाल कौनो कहे सुने फायदा नाई बा। रोज कोई हाल, रोज कोई हाल। केहू कहत पर पानी ना बरसत, केहू के धान झुरात भैया, केहू जोन्हरी झुरात बा। और जेकर होतौ न लेल गए, साफ कह देत हन। काहे मरबा भाई? अच्छा, छुट्टा पशु बतावा, का बिगाड़ेन तोहार? सही बा, बहुत बढ़िया काम होत बा। छुट्टा पशु जिम्मेदार सरकार नाई हौ। हे भैया, पहले देखा, बरधा जोतात रहा, हल चलाई, बरधा बिचात रहेन। अब केहू छोड़त ना रहे, अब ट्रैक्टर जमाना आई बा, हार्वेस्टर का का यंत्र आई कुल, अब ये होत बाटे। अब भाई जाने कुल मनई गाय के जौन दूध गारेन, और गाय जब जाने अब दूध ना देब, कब छोड़ देहेन, पपवा कहाँ जाए? ऊपर वाला कुल देखत हन। जैसे भाई तू सब बतावा, यंत्र से कटाए के धान कटाए रहे, कटाए रहे ना कटाए रहे, धनवा कटवाए दिहे, खुद्दी छोड़ दिहे, भले एक हाथ एक बित्ता सर जाए ठीक बा, पूरा कहीं जलाए देता ठीक बा, लेकिन तू सब ई ना सोचता कि अगर वो ऐसे छोड़ दें तो छुट्टा पशु खाए लें, उन्नो काम हो जाए। देखा, हम छुट्टा पशु का जौन है, वकालत नाई करत है। हम ई कहत चाहत है, जौन उनका तड़पा दिए, जौन उनका तड़पा बा, जौन पपवा लागत बा, केकर हैं? हम सब किसकी संतान हैं? भाई, ये भगवान ही सब हैं। तो उन्हें तकलीफ बा, हम नहीं कहे, अच्छा, तू सब खियौबा उनकर, और खेतवा में न छोड़े। यही नाते भाई भगवान खिसियाई गए हैं। चला ठीक बा, नारद जी से हम मिलब, बात करब, ऐसी बात नाई बाटे। नंबर बा भैया, बिना नंबरे क आधार लिंक होत बाटे, तुहू कम नाई है। जान लग आधार लिंक होई, मतलब कि सब नंबर पता बाटे। हाँ, और एक बात ई बताई देई, अबे पनिया बरसत है ना, अब अगवा चल के सुखवो पड़े, और सूखा हुई हुई पड़े, जहाँ आधार लिंक नाई बा, अबो भाई ये देर नाई बा, बच्चा, हम तो कहते आधार लिंक कराई ले। आधार, अरे आधार के बात, अरे राम राम, तुलसीदासो महाराज कहे रहेन, कलयुग में बस नाम अधारा। अब देखा आधार आए ने, उहै आधार भाई, जे पढ़ा लिखा मनई समझत हैं, जवन समझे कोई समझे, लेकिन हमरे भाषा में आधार आए ने, कलयुग चलते ही बा। केहू जानत रहा आधार कार्ड आए? ना आए ना, लेकिन ला आधार, ला आधार, बिना आधार कौनो काम होत ना आए बा। अब तो हाँ, हाँ, कराए ना कर राशन, राशन कार्डवा में जरूरी। अब तो कहत है जितना दुनिया काम ने कुल लगत बा, वही अंगूठा, वही अंगूठा, वही अंगूठा। नाहीं भाई, और सब ठीक बाटे, जान ले। अब हे या निष्कात बा राखी, सब मनई अपन तैयारी करत हन। हमरे तो टेंशन होत बा, हमार धान झुरान जात बा। हमार तो कम से कम जान ले कि कितना कम तो लाखों रुपये नुकसान हो जाएगा धान में है। खेतवा, खेतवा ना जाता बा। अरे यार, खेतवा तो अच्छा बिस्सा होई। अरे यार, पूरे गाँव के हम देखत है, क्षेत्र देखत है, लाखों रुपये, कई लाख में फोन। हम देखा पूरा गाँव के आपन समझित है। कबो हम आपन पराया ना समझित, देखा। हमरे गाँव वाले धान होत, समझे हमरे ही होत बा। इतना भाव रखित है, तब कहत है कि धान होत बाटे, होए, लाख 2 लाख बिचाए। भाई देखे, अब जोन्हरी नाई भा बाटे, अगर तोहे बाल खाए क होई, तू आया, खाए लिहे। लेकिन भाई, अब जिन आया, अबे बहुत महंगा बिचात बा। अरे बाप रे बाप, 30 रुपये किलो। तो शायद तब आया। अरे अब भाई, अउबा भाई, हमारो भट्ठा बैठउबे। चला आया, कौनो बात नाई, लेकिन अकेले ही आया, ई ना चार जने लियाए का आया। अब एक चीज ई, जाती जिन कहा कि गठिया लेते जाई मलकिनी के। ना, ना, अइसन काम कतई जिन किया भाई, अगर करे को बताइ दिहे। नहीं, जवन हमरे घरे के मनई हैं, सुन नहीं तो जान ला भुजहू नहीं देही। हाँ, हाँ, ठीक बाटे, अब अइसन काम करने, बदरी घेरत बा के जान भगवान दाऊ बरसिन देब, हाँ। हमार मना कहत बाटे कि हाँ, लिंक तू कराइ ले, देखा। बिना लिंक यार पानी काहे बरसे? समझत नाहीं हमारे बतिया। अच्छा, एक काम करो, तू आधार लिंक करावा, अगर ना पानी बरसे बताया, हम कहत हई ने कि जान लेने, हमहू मानत ना रहे, हमहू भाई गए आधार लिंक कराए, घरे भरे हम सब कराए दिहे। जैसे कराए भाई, रतियन तर तर, तर तर, तर तर, ना पानी बरसत, ना पानी बरसत, ना पानी बरसा। जान ला कि मनई दुआरे जाए छटक छटक गिरत रहे, छटक छटक गिरत रहे, लेकिन खेते में तो बूंद पानी ना आई। अकेला ही भाई पे पूरे गाँव वाले ना कराए हैं ने, जौनी दिन सब कराए ले ही ने, धुआंधार पानी बरसे। हम तो कहत हई तो जना सही सलामत भगवानो समझत हैं, नाली नूला कुल जाम होई के जान ले, जेकरे मौके पे जई चाप के दाब देहे हैं, नाली कुल बैठा बा। पानी अगर बरस दे भाई ने घर दुआर डूब जाए, समझत है न मालिक, डूबे न देब, और डूबे बाद में पहले तो जिए न देही। हे भैया, लिंक करा ले। देखा भैया, बहुत समय होइ गया, ज्यादा बात न करब, हमहू के जाए के स्कूले बाटे, अब जात है, एक काम कर रखा। और हाँ, हाँ, आया, आज बाल खाए आया, कौन दिक्कत ना है बाटे। हाँ, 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 लिया आया लड़के उनके, कौनो बात ना है बे। आवे, आज आवे, आवे भाई, रात रुका, भुजवा देबे, कौन दिक्कत ना है बाटे। हाँ, हाँ, नाहीं भाई, पुरान कुछ बचा उचा ना है बाटे। जितना रात में दान पुण्य कइ देई थे तो रखी थोड़ी। का कहा ना है? नाहीं यार, हम ना जाए बोल बम में, हम ना जाए। अब बतावा, सब कहा सन जावा पाप कटिए गंगा में, हम पाप किहे? बस, बात करते हैं। जितना पाप जान ले गंगा नहाए से कटे में, ओकर कई पाप रहे भाई। माई बाप चरनिये में तो कुल बा, स्वर्गवा बा, हम स्वर्गे में है भाई, तो पाप कहाँ से आए? जे आदमी स्वर्ग में, पाप कहाँ से आए ओकरे ऊपर? समझा करे, माई के चरनिये में स्वर्ग बा। अब भाई वही हम पड़ा रही थे, और पाप पुण्य हम कुछ जानी तो नहीं ना है। हाँ, रखा भाई, बहुत होई, रखा, रखा, मैं घर वाले देखत नहीं कहीं कहाँ फोनवा ले चपा बाटे धई के। हाँ, ठीक भाई, जय राम, जय राम भाई, जय राम। एक एक मनई फोन कर दीथिन, जिंदगी भाई सिराई जात है तेरी के। घरे वाले सोचत हुई आवत ना, आवत ना बाटे, एक एक काम फालतू किहे जात बाटे। हम जात ही भाई, देखा भाई से हम जात ही घरे, नहीं से बुलावत होई, और आपन ध्यान रखा जा। आजकल भैया बड़ी बीमारी चली, जानते हैं, केहू के जौन वायरल फीवर चलत बाटे, केहू के कवन काव कहत हैं, चिकनगुनिया, डेंगू। अबे मच्छर देखे हो चाहे न देखे हो भाई, लेकिन काट लेते बुखार हो जाए, चेक करउबा तो आ जाए। तू सोचबा कहाँ दिखात बा, बता, हमरो समझ ना होते। बच के रहा, बचा के रहा, जेकरे घरे में पकड़त भाई ने पूरा एक साथी सबके ले लेत बा। ले मतलब कि सब चपेट मार जैसे बीमार हो जाए, एकर मतलब एक बार जिन समझा कर, हरदम राव तोहार से वादा बाटे, तुरंते समझ लेबा। ऊपर डाली बात ना, मतलब बीमारी से बचाव रखे, घरे साफ सफाई रखे, और फोटो में फालतू में ज्ञान ना देती भाई साहब। अच्छा लगे तो कमेंट करा, लाइक करा, शेयर करा और कमेंट करा। धन्यवाद। जय राम।